होई गा है। अब बाकी अपन चटाई उटाई बिछाई दिहन है, और खटिया उटिया बिछाई दिहन है, जेकर मन करी चटाई बैठी, जेकर मन करी खटिया बैठी, काहे कि ठंडी का टाइम है ना। तो ऐसन करा जाए, वही दुआरवा पइहाँ ना, का नाव है, का नाव सोचन ना कि वही दुआरवा पइहाँ खटिया दुई ठो लगाई देबे, और वही बार देबे आग, मनई सखिहैं अपन मुँह देखिहैं। अब मेहरारू मेहरारू रहा जाए कि नहीं, ठीक नहीं है? चलो, बहुत अच्छा भा है पतोह, बहुत अच्छा किहो है काम, ए आग वाला व्यवस्था कई के, काहे कि ठंडी बहुत परत है, सूखी ठंडी परत है, भगवान ना बरसे ना गरजे, थोड़े बरसत वरसत तो अपन ठंडियो कम परत, और ठंडी तो बहुत परत है। और हाँ, छोटकी पतोहिया तैयार भई, अपन बढ़िया से नी साड़ी बनारसी पहिनाए दिहा, और का नाम है, जितना कुल जेवर दिहन है हम, कुल कह दिहा का पहिन के निकरिए ना के वैसे निकर पड़े कि नहीं? नहीं, नहीं, सासू अम्मा, का नाम है, कुल कह दिहन है कि नहाए धोए के तू रेडी हो, हम आई के पूरा जेवर तुम्हें पहिनाइत है। तो देखी थे जाए के सासू अम्मा, अपन नहाए धोए के निकरी कि नहीं निकरी ही। हाँ, हाँ, जा तू देखा, बाकी हम देखी थे घड़िया में से कंडा वंडा थोड़े निकाल लिया और चैला वैला, बाकी व्यवस्था तो तू करे ही नहीं हो कि नहीं? हाँ, ठीक है सासू अम्मा, जाए थे हम देखी थे, बाकी तू अपन देख लियो और सबका अपन गोहराई ला अपन, ठीक है? हम सबका कहे आए ना, गोहराए आए ना, भाई उन्हीं से होता है हम काहे कहे आए, तो बाकी व्यवस्था करो अपन जाए के, देखो दुल्हन तैयार भई कि नहीं तैयार भई। ठीक है सासू अम्मा, तब चली थे हम। चली बहिनी, हम हो देख ली कुल काम धंधा सब सही ठिकाने से नहीं, हमार बड़की पतोहिया संभारे ही कि नाय। वैसे कुल काम ठीक है करत ही, पर एक बार है देख ली, काहे के गाँव के मेहरारू जब आवत ही तब छछन जे ज्यादा करे लागत ही ना। हमरे छोटकी दुल्हनिया के देखे आवत ही, आज मुँह देखैया है, तो यही से नहीं चली देख ली, नाय कहिए हे बड़की यस ही वस ही, मझली यस ही वस ही, मतलब दुनियादारी बहिनी बोले लागत है, छोटकी बड़की में यहाँ करे लागत है, ऐसे घर में फूट हुआ है। तो हम अबही हन जब तक घर में, जब तक तो घर अंते अंते चूल्हा ना बरी। अब चली थे हम देख ली थे अपन, ओकरे बाद में यहाँ ई कौनो व्यवस्था और होई तब बताई, बताई। हाय रे दादा, कितनी सुंदर इनका पतोहिया ही दादा छोटकी, जैसे कहूँ से रानी, महलों की रानी आई ही। अरे बहिनी, सही में यहाँ बनवारी का अम्मा, तहार छोटकी पतोहिया बहुत सुंदर ही, बहुत सुंदर ही, बहुत सुंदर ही दादा। जतने तारीफ करे उतने ही कम है। हाँ काकी, तुहू सही कहत हो, सही में यहाँ ये छोटकी भौजी, अब हमार सबके तो भौजी लगी है ना, और ये छोटकी भौजी सही में यहाँ बहुत सुंदर ही। देखत ही गलवा जैसे लाल लाल टमाटर है। हाँ, अब अखिया, अखिया जैसे नगीना नगीना कहे, कितना गोरहर गोरहर ही। सही बात है, आज कल्ली कौनो नीक बात किहिस ही। ई तो माने के परी बड़की भौजी कई, छोटकी देवरनिया बहुत सुंदर ही भैया, बहुत सुंदर ही। आय, पूरा गोल मटोल बरवा देखा केत्ता ते केत्ता है दादा। आय, और सोना चांदी के जैसे कमी नाई है, पूरा लादे ही लादे। सोना चांदी ना पहिने रहे तब्बो इतना सुंदर लगी है। इनके आगे तो अंग्रेजन फेल ही अंग्रेजन। आय, जितना ये गोरहर ही दादा, होठवा तो कितना लाल लाल है, लिपस्टिक लगावे और चाहे ना लगावे, तब्बो इतना सुंदर लगी है दादा रे दादा। ऐसन हम आज तलुक नाई देखे न केहू के मेहरारू, केहू के बहिन बेटिया, जितना सुंदर ये ही दादा। कहो काकी, कहाँ से ले आई ही ढूंढ के इतना सुंदर भौजाई हो? हमहू सबका फेल कई दीन। अरे बहिनी लोगे, काकी कहाँ से हेर के लई हैं? जब हमार देवर जी इतना सुंदर मुंदर है, गोल मटोल का, तो देवरनिया तो हमें सुंदर मिली कि ना मिली? आए, जैसे भगवान जोड़ी बनाइन वैसे मिल गए राम सीता, आए कि ना आए? हाँ छोटका, बतिया तहार सही है, पर बुरा ना मानो, तहरे सबके या हमरे सबके आगे ही छोटका लागत नाई ही। हाँ ठीक है बड़का, अब का बताई तुहे, अब इतना सुंदर तहार देवरानी ही कि तहार तो हम वह नाई कह पाई थे हो, का कहा थे वह कहे, जितना हम छोटका के तारीफ कर पाई थे, इतना स्मार्ट लागत ही, अब इतना तो तू नाई लागत ही हो। हाँ, हाँ, आजकल काकी अब बुढ़ियवन कहिया स्मार्ट अब ब्यूटीफुल बोले वाला शब्द आएगा है, का करें? सही कही झिंगरू का अम्मा, सही कहती हो। हमार पतोहिया ब्यूटीफुल तो हइये ही। दुलहिन चलो सब जने मुँह देख लिहिन ही। अब या काम करो का ना है, दुलहिन कहिया अंदर ले चलो, छोटकी दुलहिन कहिया आई। ठीक है सासू अम्मा। ऐसे कैसे ले जाबो मुँह देखवा, गाना वाना होई कि ना होई? अब गाना वाना बच्ची बादी में, यहाँ जाना थे कितना जाड़ परत है कि ना है। ई का नाव है, जनवरिया जब से लाग है दादा, और जाड़ परे लाग है। ये खिचड़ी बात समझ लियो, ई घाम वाम खुले। ता अपन आयो, अब छोटकी भौजी तहां सबका आइन गई ही, ता अपन गा बजाए लिहो कि ना है। चलो छोटका, चलो उठो ई, नाहीं तो टोना वाना लाग जाए तो बूढ़ा कहिया ले जाए के परी टोना वाना बड़कई जिज्जी, जब हम इतना सुंदर हइये हन, त जाहिर से बात है, सभे नजरइहैं, टोना लगइहैं, के जानी का का दुआ भभूत करिहैं। आय, का नाव है, नजर त लगबे करी, इतना सुंदर हन, रानी, विश्व के रानी भी हमरे आगे फेल ही। त मन हम का कह सकित है बड़कई जिज्जी, अब इतना कहते ही तो चलित है, नहीं तो कहूँ दादा हमरे ओड़िया फोड़िया फुंसी हमरे ई चिकने चिकने लाल लाल गाले पे निकाले लागता तो बहुत खराब होइ जाई, हमार सुंदरता पहिया दाग लग जाई, दाग। कहावत कह दीनी ना मनई कि चांद पहिया दाग लाग है, वैसे कहूँ हमरे चेहरे पहिया दाग लाग गए तो। अच्छा चलो, अब चलो, ज्यादा बात न करो, वैसे ही सबे सुनत ही हंसत ही। तब चाची चलित है हमरे सभे। आई बहिनी, काहे जात ही? हमरे बड़की पतोहिया का आवे दियो कि त लाओ, अच्छा हम ही लड्डू ये समसवा बांट दी, चाय लिए गई ही, चाहवा पी लिया सब जनी, तब जा बहिनी, नहीं कहबो कि काकी किहाँ गए ना, काकी झूठो नहीं लड्डू यो नहीं पूछिन, एक कप चाहवो नहीं पूछिन दादा। ऐसे खाली हाथ थोड़ी ना अब मुंह देखाई होई कि नहीं, अपन चाय पानी पी के जाओ बहिनी सबे। काहे ना, काहे ना चाची, लड्डुइया तो खाए के दाबे कलब, हाँ, लड्डुइया तो बहुत नीक लागत है, थमथवा बहुत नीक लागत है हमें। हे ततला, ततला, तू पलाहौ दादा, ततलाओ ना। देखा कन में ततलात ही। तू पहले आपन देखा तो हमें देते हो, तन देती ना है, हमें दादा बोला ना कलो ना, माला भुबनवा पूत दाई ता हाल। नहीं तो टंगली लिया ही, एतन देते माटी ते तीली, और हमें तहाती हाथ गोल तो फूक दिया तो दले दाई, ये तो हवा मार दिया फुल फुल। नहीं तो आई ही बोला हमें टिकावती। अरे भागा बहिनी, तोहरे सब इहाँ नाई देखत ही कि कोई के घरे द्वारे बैठे ना, आपसे लड़ाई लागत ही हो। हाँ, नहीं तो के जानी का तोरे कुल मिला कुरुर पुरुर लगाए रहत ही हो। अब का बताई दादा रे दादा। आय बहिनी, अब का बताई तुमसे सबसे, हमार तो वैसी जतने जतना सबे तारीफ कर रहे, बोल रहे, उतने हमरे मन में खुशी इतना फूटल रहा कि हम फूले नाई समात रहन दादा। हम अपने घरे दुआरे रहत रहन, त कुल मिली हमसे हमेशा पूछा करें कि करे ललकी, काव लगावत ही, कवन प्रोडक्ट लगावत ही, बाइटोन लगावत ही कि पॉन्स लगावत ही कि का नाव है, ओहो बोरो प्लस लगावत ही, कुछ तो लगावत ही कि हल्दी चंदन लगावत ही। ऐसे ऐसे बात सब जनी हमसे करें या पूछें। बहिनी, हम तो जहाँ जाइत हजारी बजारी सब हमें देखत है, देखत रह जात है। अब हम इन्हें सबका का बताई कि हमरे ब्यूटी के खूबसूरती का है। अब तोहू सबका हमरे ब्यूटी का खूबसूरती जाने के होई ना तो कमेंट कर दियो, हम बताई देबे कि हमार सुंदरता का राज का है। बहिनी भैया लोगे, हम कॉमेडी के माध्यम से तो तुहें अबही नाय बताई सकित है, पर हाँ, पर्सनल तू हमें कमेंट करबो तोहरे सबे तो हम जरूर बताइब कि हम कवन प्रोडक्ट यूज करित है। आजकल का फिलिक्स का वो का प्रोडक्टवा चल गा है, आय, वैसे तो बॉडी फिटनेस भी वाला है और हेयर लॉन्ग वाला भी है, और ओकरे बाद में यहाँ का कहत है, फेस वॉश भी है। अरे तमाम फिलिक्स के प्रोडक्ट चल गा है, चाहे मोटाओ, चाहे पतराओ, चाहे बॉडी फिट कराओ। हाँ, सब ए टू जेड बॉडी के बारे में यहाँ कुल चीजी में यहाँ फिलिक्स पर उपलब्ध है। और एक पे एक फ्री मिलत है आजकल भाई, गेट टू गेट इधर आए। और का नाम है, का बताई हम का कह रहे हैं? हाँ, गाँव के मेहरारू सभे आई ना हमें देखा बहिनी, तो देखी कितना हमरे बारे में तारीफ भवा, वही से तोहरे सब समझ सकत हियो कि नाई। अच्छा बहिनी, अब तोहरे सब कमेंट करके बताए हम सुंदर लागी थे ललका कि नाई। और तोहरे सबका का बताई, जब हम बीए कॉलेज में गयन ना, अरे एक क्लासवा में यहाँ जौन हमरे आठवीं क्लास से नहीं, अब सबे जाने लागत है, अब तो बच्चा बच्चा जाने लागत है, ई प्यार मोहब्बत लाइन साइन का हुआ था, आए सभे जाने बूझे लाग। अरे बहिनी, हम अपने बीए क्लास में यहाँ जब गयन, आओ बहिनी, एक से एक लड़के फिदा रहा है हमरे ऊपर दादा, बड़े बड़े घर के लड़के, सब मर मिटे कि हे हमार नंबर ले लियो, हमसे बतवा, हे तू हमसे पट जाओ, तू हमसे बियाह करबो। अरे दादा रे दादा, हम तो बीए मइहाँ रहन, ऊ परेशान होइ गयन। फर्स्ट ईयर पढ़न ना, छोड़ दिहन दादा अपने सुंदरता करके, सिर्फ 12वीं तक पढ़े हन हम, त 12वीं पास करे हन कौनो मेरे। अब हम कहन कि ओपन से नहीं पढ़ ली तब पेपर मइहाँ जाब तब्बो सबे परेशान करिहैं। यही से हम कहन छोड़ो दादा पढ़ाई और सढ़ाई, अपने सिर्फ खूबसूरती पइहाँ हम और करब की पूरा ध्यान रखा, पढ़ाई सढ़ाई छोड़ दिहन दादा, आराम से नहीं घर में रही थे, अपने फेस पइहाँ, अपने शरीर पइहाँ, बॉडी पइहाँ पूरा हम ध्यान रखी थे। अगर हम कौनो लड़का से नहीं बहिनी बोल दियत रहन ना, तो दूसर लड़का ऊपर मर मिटल रहा। अरे बहिनी, आपसन से कल लड़ झगड़ लिए, हाँ। अब भगवान हमें इतने फुर्सत से बनाई नहीं, बैठ के गढ़ी नथिन ही कि का बताई कि हम तो अरबों खरबों मइहाँ खेलित है, हाँ, अरबों खरबों मइहाँ हम हन, हमसे सुंदर के है, आय? अब का बताई तोहें सबका, भैया तोरे सब होए के चाही कि नाई? अब उ दिन आइगा है आपन हमार लक्षण देखावे वाला। उ का है ना, बूढ़ से लेके जवान, बच्चे से लेके सब हमरे फिदा है, तो हमें कुछ तो फायदा उठावे के पड़ी ना ई अपने खूबसूरती का, कि नाई? हमरे सपनो में यहाँ एक बार आई रही उ, का नाव है, मॉडल वाली देवी। तो हमें मॉडल वाली देवी कहिन कि बच्चा, अगर तुम्हें जिंदगी में यहाँ कामयाब होए के, कुछ करे का है, अपने सुंदरता का फायदा उठावे का है, तो काहे ना मोनालिसा कहिया भी फेल कइ दियो तू, आए? अब मॉडलिंग करो, मॉडलिंग, आए? अरे वो कौन कौन हीरोइन ही, अरे हमें तो जल्दी नंबर ना याद आवत है, वो का है ना, अब हमरे नाव के आगे काहे कोई हीरोइन का नाव हमें याद आई? ललका हीरोइन तो हम हइये हन, इतनी सुंदर गोरी चिट्टी एकदम, बादाम भी फेल हमरे आगे, दूध भी, हम इतनी गोरी चिट्टी जवन हन। अब हमें तो अपन रील पे यहाँ बस दुई तीन पोस्ट करे के कि हियाँ हमरे घर के आगे प्रोड्यूसर के लाइन लाग जाई, लाइन, कि हम इन्हें अपने ही फिल्म में हीरोइन बनाइब, हम इन्हें अपने फिल्म में हीरोइन बनाइब। देखा करे तोहे सबे, इतना तो हमार सुंदरता है कि हम का बताई। तोहे सब तो देखते हो, अब हम का तारीफ करी। जहाँ जाए थे, जहाँ हमरे पीछे पीछे हर एक के लाइन लाग जात है, तो प्रोड्यूसर के काहे ना लाइन लागी? अब देखो, हम काल से इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब पे यहाँ ही ऐसन बनाइब रील कि हम एक ही दिन में मिलियन खिलियन में यहाँ खेलब अब। हाँ, तो भाई बहन लोग, चली, पहले हमार बेड टी का टाइम होइगा है, फटाफट अपने रूमे में यहाँ जाई, बेड टी ली, और ओकरे बाद में यहाँ फिर एक्सरसाइज पे यहाँ ध्यान दियब, और फिर हम तुहें सबका अपने डाइट के बारे में यहाँ जरूर बताइब कि हम मॉर्निंग में का लीत है और का नाव है, ओकरे बाद में यहाँ आफ्टरनून में, इवनिंग में, नाइट में का का खाए पीत है, सब कुछ हम मेंशन करब। तोहरे सबके साथे हम जरूर आपन बात दिल का या फिटनेस और का नाम है फेस के बारे में यहाँ अपने सुंदरता का राज तोहरे सबका बताए दी, काहे कि तोहरे सबका फिर नींद ना आई कि ललका इतनी सुंदर गोरी चिट्टी ही, कवन राज है। तो भैया बहिनी लोगे, कमेंट करम ना भुलायो, ठीक है? चली तो हम बेड टी का टाइम हुआ था हमार। हाय, मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ, क्या करूँ? हाय, मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? गोरी रंग पे, गोरी रंग पे इतना गुमान कर, गोरा रंग और ज्यादा खिल जाएगा। गोरी रंग पे, गोरी रंग पे इतना गुमान कर, गोरा रंग और खिल जाएगा। थोड़ा सा पहले रेस्ट करी अपने बॉडी फिटनेस के लिए, ओकरे बाद में यहाँ कौनो काम करी। अजी सुनती हो, माय ब्यूटीफुल वाइफ, सुनो तो। ओ हेलो। ओहो darling, don't disturb me, okay? अरे बेबी, मेरी बात तो सुनबो। अब हम तुमसे काव कही, वह फिर कहबो कि गांव की भाषा में मेरे से बात करता है मेरा घर वाला। उठो तो। हाँ, मेरे जैसी कोई नहीं है पूरे हिंदुस्तान में। हाँ। अरे मलकिन, का भवा, मार खुश ही हो? ए जी, हमें तो एक बात के जवाब दियो पहिले, ओकरे बाद में ये कौनो क्वेश्चन करेउ। कवन बात डार्लिंग, पूछो तो, हम काहे ना जवाब दियो अपने मैडम का। ई बताओ हमें, हम तुम्हें विश्व सुंदरी लागी थे कि नाय? अब का बताई, अब हमरी नजर से तू विश्व सुंदरी लागत तो हियो, पर उ का है ना, अभी किताबी में तहार नाम चढ़ा नाय है। हाँ, तभी से कह सकित है कि हाँ, लागत हियो। तहार का मतलब है जी? आय, हम विश्व सुंदरी ना होई? अरे काहे ना हमार करेजा, तू तो विश्व सुंदरी है ही हो। हाँ, कौनो शक नाय है, तू ही विश्व सुंदरी। चलो ठीक है जी, जवन चीज हम सुना चाहत रहन, जवन चीज चाहत रहन, अब तो उ हइये है, तो हम मॉडलिंग करे खातिर तैयार हन, पूरा रेडी हन। तो तू का कहत हौ? हाँ, ई का कहत ही, ये विश्व सुंदरी ही, ये मॉडलिंग करी है, मॉडलिंग। ए जी सुनो, का कहत है, कौने सोच में डूब गयो है जी? हमार ई बचपन का सपना हुआ कि हम बड़ी होके मॉडलिंग करब, अपन सपना पूरा करब। अब हम तो तोहरे मुंह से सुन लिया ना कि हाँ, हम विश्व सुंदरी में घोषित होइ सकित है, तो जी हम मॉडलिंग जरूर करब, अपन सपना पूरा करब जी। वैसे भी जी अब ये गांव घर में का रखा है, ये मतलब काम धंधा में यहाँ आए, अब अपने करियर पर ध्यान देब हम, अपने मॉडलिंग में यहाँ। हाँ, अपन विश्व में अपन सुंदरता फैलाइब, अपन नाम उज्जवल करब अपनी सुंदरता का, कि नाय जी? और तोहरो नाम होई हमरे पीछे पीछे की काहे नाय? कि हो लियो मंगुरवा ऐसन मेहरारू ले आए है जौन विश्व में पूरा सुंदर वह ही, मतलब तोहरो नाम होई ना जी। तुहू का ये पता है जी कि एक बार महिया बस हम अगर रील बनाई लिहन यक्कै ठू चाहे, और यूट्यूब, फेसबुक और का नाम है इंस्टाग्राम पर डाल दिहन, तो हमें कोई रोक नहीं सकत है हीरोइन बने से। घर के आगे देखो प्रोड्यूसर का लाइन लाग जाई कि हीरोइन हम अपने फिल्म में लिया, हीरोइन हम अपने ओमन नाटक में लिया, हीरोइन अपने मतलब नी बहुत कुल जनते हैं ना जी, अब तो हम्मे हीरोइन बने से कोई नाहीं रोक सकत है, कोई भी नाहीं। अरे मलकिन, अब तोहार बियाह शादी होइगा है, अब हमरे कुछ समझ में ना आवत है, हीरोइन, मॉडलिंग, ई कुल हमरे कुछ पल्ले नाहीं पड़त है, ई कुल का बात होत है मलकिन? अब ई कुल शोभा नाहीं दियत है, तोहार बियाह होइगा है, अब कहूँ इज्जत घराने घरे आयो है, यस नाहीं कि कहूँ ऐसन फिल्म के दुनिया में यहाँ आयो है, ऐसन बात नाहीं है मलकिन, ई का कहत ही, कुछ समझ में नाहीं आवत हमरे। अरे जी, अबही तू तो ई बेवकूफी वाला काम कर दियो, बस चश्मा टोपी लगाए के हीरो देखावे वाला काम ना करा करो ना, समझा करो चीज कही है ना। अब जैसे पिक्चरिया में यहाँ हीरोइन लोग कैसे हीरोइन का मॉडलिंग करत ही, वैसे हमहू अब पिक्चर बनाइबे, हीरोइन बनब हमहू हीरोइन। हे दादा, इनकइ देखो, मुँहा ना थूथुन है इनके, हाँ, चली हीरोइन बने। मलकिन, तुहसे कहि दीत है अब, मैडम हमार, चाहे जवन तू समझो अब, ठीक है? ई इच्चर पिक्चर में यहाँ काम धंधा नाहीं करे के तुहैं। हमरे घर में ई कुल काम नाहीं होत है, इच्चर पिक्चर वाला। डीएम वाला सुनियो रहा स्टोरिया ना, डीएसपी डीएम वाला का हुए उ, हाँ, वही उनका भतार उन्हें पढ़ाइस लिखाइस, इतना ही लायक बनाइस और लेके चली गई दूसरे का यहाँ। और दादा, तू हमरे साथे ऐसन कइ देबो तो हमार का हाल होई दादा? कहिए हो लियो मंगरुआ, मंगरुआ लायक रहेगा फिर। और जब तुहें हीरोइन सिरोइन बनबे करे के रहा, का करे शादी ब्याह कइ लियो रहा, अपने महतारी बाप के घरे रहती हो, अपन हीरोइन बनती हो, चाहे जवन बनती हो, आए? हमरे घर में ई शोभा नाहीं दियत कि बहिन बिटिया घर के जाए अपन हीरोइन मॉडलिंग करे, ई सब ब्याह से पहले करे के चाही। समझ में आवा कि नाहीं समझ में आवा? ई सब ना चली हमरे साथे ना हमरे घर में। अब हम ई कुल चीजी खातिर मना करब तब रिश्ता में दरार आई। अब जब तुहें यह सबका इच्छा रहा, सपना रहा, अपन सपना नैहरे में पूरा करती हो, हमरे घरे आए के बवाल ना दियो ना, ठीक है? मुँह से एक जबान ना निकालियो। ए जी, हम चुप हन त का मतलब नाहीं तू हमार फायदा उठाइबो, ठीक है? बोलत हा, बोलत हा, बोलत हा, बोलत हा, हरदमे बोले करत हा। एक बात और, हमसे बहसबाजी करे कहिया, हमसे ज्यादा उलझे कहिया जरूरत नाहीं है। हमें मॉडलिंग करे के है तो करे के है, हमें हीरोइन बने के है तो बने के है। हाँ, नहीं तो हमें अपने पीछे लोग दुनिया कहिया बूढ़ से लेके बच्चा जवान तक का अपने पीछे लगावे के है तो लगावे के है, समझो? हमें कोई रोक नाहीं सकत है, काहे कि जब हम इतना सुंदर हन तो अब का बताई तुमसे हम, हमार मूड बहुत खराब होइ गया है। चली था, अब हमार नाश्ता के टाइम होत है। अपने हमें फिगर और बॉडी फिटनेस हर चीज पर ध्यान दिए के है। गुस्सा करब तो हमरे मुंह पर यहाँ झुरियां आई जाई, झुरियां, समझत है ना? यही से नहीं हम हमेशा हंसते और मुस्कुराते रहे चाहिए, जैसे कि चेहरे पर यहाँ झुरियां ना आवे, चेहरा सुकड़े ना, ठीक है? यही से हमें ज्यादा गुस्सा कराओ ना, हमें ज्यादा गुस्सा दिलाओ ना। ओह, इनके मुंह पर झुरियां आई जाई, झुरियां। ये बुढ़ाए जइहें, लटक जाई मसुइया हो, लटक जाई। यह कुल देखावे के रहा, करे के रहा तो अपने नैहरे में करती उरिया और झुरिया। जानी क्यों ना आए, तुहें नाय करे का मॉडलिंग और मॉडलिंग। हमार और दिमाग खराब ना किहो, जब ई कुल मना कर दिया ना तो नाय होई तो ना होई। अगर तुहें यह सब करे के रहा तो अपने बाप के घरे जाए कहिया कइ लिहो। वैसे ही भी अब हमरे नजर के सामने से हट जाओ, काहे कि हमार भेजा एकदम होइगा है गरम गरम। हाँ, कि गैस और चूल्हा और में तेल डाले जरूरत नाहीं है कि इतना गरम होइगा कि अपने आप भजिया बन सकत है। समझत है हमरे बात का कि नाहीं? हम का चीज का एग्जांपल दीत है, हैं? और का ना है, चला जाओ ऐसी से नहीं, हम मॉडलिंग करब तो करब, काहे कि अब हम विश्व सुंदरी बन गए ना, गांव भर का मेहरारू आई ना हमें देखा है, आए कहिन कि अरे दादा, अरे दादा, कहाँ से इतना सुंदर पतुआ ले आयु है? तब हम समझ गए, काहे कि अब स्कूले में जाइत रहन अपने तो इतना लड़के हमरे ऊपर मर मिरत रहे। आए, ओकरे बाद में यहाँ कॉलेज गएन तो कॉलेजो में यहाँ ये हाल, कहूँ बाजार बाजार जाई तो ये हाल, तो हमें के रोक सकत है मॉडलिंग करे से नहीं, और हमें सुपरस्टार बने से नहीं? आए बताओ, ई हम विश्व के सुपरस्टार और विश्व के सुपर मॉडलिंग करे वाली लड़की बनम, फिल्म में यहाँ सबसे आगे हम ही रहब। अब देखा करो तू। ठीक है, देखी तो है हमरे जीते जी तू कैसे मॉडलिंग कर सकती हो। आए, हमरे जीते जी तो हो ही नहीं सकत है कि तो ये घर में रह के तू मॉडलिंग ना करबो कि तो जाबो अपने बाप के घरे हुआं करबो, हमहू देख लीत है। हाँ। आए रहा एकदम से नहीं हमार दिमाग खराब करे। इनका हैया भगवती सोंग ले जाए, हमें ये मॉडलिंग करे से रोकिहैं। ज्यादा तीन पाँच करिहैं तो अपने महतारी बाप के घरे जाए के करब। बस देखा चाहत रहन कि और हमें के के दुनिया में यहाँ पसंद करत है, के नाय पसंद करत है। अब हमें हर तरफ से हर चीज का प्रूफ मिल गया है। अब रील बनाए के फट्टे से नहीं पोस्ट करी हम, और ज्यादा तीन पाँच करिहैं, इनका डिवोर्स देका फट्टे से बाहर निकाल दिया अपने जिंदगी से नहीं। तब देखी तक के हुकूमत चलत है हमरे ऊपर। हाँ, नहीं तो हम इतनी सुंदर हन, इतनी गोरी चिट्टी हन, तो सिर्फ हमार हुकूमत हमरे ऊपर चली। हाँ, बड़ा आयरा हुकुम जताओ कि मॉडलिंग मॉडलिंग आए करे का, हमरे घर में कुल नाई चलत है। हमहू देख लीत है, नाई चलत है तोरे घर में तो हम अपने महतारी बाप के घरे जाए करब। थोड़ा मैं अपने चेहरे पे स्माइल लाऊं और टी पीऊं अपना और लैपटॉप पे अपने काम करूं। हाँ, नहीं तो दिमाग खराब कर दिया आके। और फिर चाय पी के थोड़ी देर रेस्ट और करूंगी, फिर एक्सरसाइज भी तो करना है। हाँ, नहीं तो मेरा फिगर एकदम मेंटेन नहीं रहेगा तो लोग मुझे पसंद कैसे करेंगे? सुंदरता ही नहीं सब कुछ होता है ना, फिगर भी तो मेंटेन होना चाहिए ना।